हेलो। हेलो, हाँ बिटिया, सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है अम्मा। और ठीक हो आप? हाँ, हम तो ठीक हन बिटिया। खिचड़ी न बनाई, आई बिटिया, घूम जाओ। का करी अम्मा, हियाँ टाइम नहीं लाग है, हियाँ बिटिया उटिया आई रहे सब जनी, हाँ। तो वही से टाइम नहीं लाग है। अच्छा। हाँ। तो अरे घूम जाओ बिटिया, ना तो हनक लिहा आयो। अच्छा, ठीक है, ठीक है, देखो कहबे इनसे पहले से तैयार हुइहैं तो आ जाबे। हाँ, आ जाओ बिटिया, देख जाओ, आए। हाँ, अम्मा। हाँ बिटिया, आओ सब जनी घूम जाओ, आए। हाँ, ठीक है, अच्छा देखा हो भाई, और कुछ खाए के मन करत है? अरे हाँ बिटिया, कुछ लिहा आयो, जनतू तो है, ये है सबका पतवाहन का। हाँ, ठीक है, देखो, अच्छा पतवाहन से कहबे, देखो कुछ बना दे, हाँ, तो ले अउबे, का खाए के मन है, कुछ खाओ। अरे जौन कुछ बना पायो बिटिया, वह ले आयो, अच्छा, का ठीक बताई है। और भैया होरे कहाँ है? भैया होर बिटिया कुछ नहीं मानत, कहा वहा जैसे हैं वैसे हैं। अच्छा। हाँ। अच्छा, ठीक है, फिर हम आई थे, फिर आए? हाँ, फिर आ जाओ बिटिया। हाँ, ठीक है, नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया। हाँ, अम्मा। अरे, हियाँ आओ तनी। हाँ, अम्मा, का भैया? अरे बच्ची, नानी का फोन आवा है। हाँ। और कहिन कि तो बच्ची चली आवा जाओ, खिचड़ियो के नहीं आई भाई। तो चलो अम्मा, तुम्हारी तैयारी करा दी। हाँ, तो और जाओ, 12 बज गए। जाओ, मिल आओ जा नानी से। हाँ, तो मेरी बात, तो बच्चे पहले हमें इनके ख्या दे, ख्या दे करे रह तू। अरे, तो तुम अम्मा कहो कि नानी फोन आओ, तो हम गई, तुम्हें इनका बुलाई नहीं है। सुनो तो, हाँ। तुमको को बुलाई नहीं है, कहीं दोनों पतोहन का लिहा आयो। अच्छा। और देख लिया अब तबीयत तो हमका लागल नानी के तबीयत नहीं ठीक, का हाँ, ज्यादा? तबीयत बे ठीक नहीं रहता है उनका। अच्छा। हाँ, तो कहिन कि पूछन हम कहा कुछ खाओ आओ तो लिहाई। हाँ। का बताई? बड़ा लिहायो बच्ची, देखो बनाए नहीं हुए, आज नवो हुई है तुम्हारे घर में। छोटका, दाल तो भिगोए ही नहीं गए, तो बड़ा कहाँ से बनाई है? पहिले तो बताए नहीं। कहाँ बड़ा नानी खा ले, तबीयत तो खराब। अब यहाँ का तू अम्मा कि तुमहू चलो, अब हम बच्चे तैयारी करें तो कुछ तो बना लियो, अच्छा, ना बड़ा बनाओ, कुछ तो बना पूरी सब्जी बना ले। हाँ, कुछ सूखी सब्जी पूरी। अरे, नीक नीक कुछ बना लियो। नीक नीक चलो, छोटका पूरी सब्जी बना ले। हाँ। और यहाँ ना बना दे, पकौड़े बना लिया जा, हाली से। हाँ, पकौड़ी कुछ बना लियो। हाँ, माँ, पकौड़ी चुआ ले, जल्दी चुई जाई। हाँ, ठीक है, हाँ। मीठी वाली बड़ियो बना ले, गुलगुला। हाँ, जाओ, जाओ, जल्दी करो, तैयार हो जल्दी से। अम्मा, पुआ तो ना नानी खाई है। वो बना ली हो। अद्या को कहती पुआ बना अरे, तब पूछो ना, जौन पूछे वो कहे बना लियो। हाँ, चलो, पूछे लो। पूछो ना, कहे जिनसे पूछा ना करो। हाँ, भैया। और जल्दी करियो, अच्छा। अच्छा, अम्मा। हाँ। देखो, रत्ती में चीज बनावे कहेन तो कतना गुदुन गुदुन कर रही हैं। हैं? अरे न बनइहे, न बनइहे, हुआं से कुछ लेके चले जाबे। भाई, पकौड़ी उकौड़ी बन गई जिज्जी, और साड़ी पहन तैयार हो, तब तक बांध से ठंडी हो पहले वहाँ, वहाँ से ठंडी हुई जाए, हाँ, तो बांधा जाए। हाँ। बड़को, हाँ, अम्मा। बना दो। हाँ, बन गया, हाँ, कपड़ा बदले जाए। देखो, अम्मा, पूरी सब्जी बना ली है, हाँ। पकौड़ी बना ले, और तुम कह रहे नानी पुआ अच्छे लागत है, पुआ बना ले। और मीठे गुलगुला बना ले। गुलगुला छोटका बना ले। जल्दी तैयार हो जाओ। हाँ। जल्दी निकल चला जाए, तो शायद हो सकता ऑटो वाटो ना मिले तो। हाँ, हाँ, ठीक। आज अम्मा ऑटो मिल जाए। ले चले हम। आज अम्मा पैदल ना ले चलो, काल तो बच्चे का पैदल है ठहरा ऑटो, ऑटो मिल जाए तो ले चल भाई पैदल। नहीं, नहीं, आज हम लोग आगे ना बढ़ो। आज हम ओला कार कर लिया करूँ। कार तो चलो पास रहे, नानी तो दूर ही हवे। हाँ। अरे तो कहूँ ढूंढे जाबे, हाँ, हम मिल जाए तो ले ले आबे, बैठ लिया जाए। हाँ, जीजी, तुम कार बुक कर लिया जाए। ओला बुक कर लियो अम्मा, ठीक है, अब ये दुआरे से। अच्छा, ठीक है, बुक कर लिया। झंझट ना रखो। आ जाबे, चलो तैयार हो जल्दी से। हाँ, हाँ। जल्दी तैयार हो, जल्दी से जल्दी करे रहो। आज छोटका, आज छोटका तुम अब्बे ओला बुक कर लियो, हाँ। ई बाहर न निकरे पावे। तुम तैयार कपड़ा हाँ, नहीं, कालीन थी ना, ई हम बच्चन के ठठा ठठा पैदल और आगे मिली ना, हाँ। अरे चलो, चलो, चलत, चलत, चलत घरे पहुंचा दे। हालत खराब हो गई। कार के ऐसे नहीं थका उतरा है, और गए कुछ ना कुछ मिला ना मिलावा, ऊपर से आज बिटिया कर लिया जाई, हाँ। और काल हमका बन के ठर्रा डाली, बहुत नरक मचाई। जिज्जी, आज इनके मइके में चला जाए, देखी कितना ही बनती है। हाँ, जो हम लोग तो अंग्रेजी बनती है, चलो इनको वहाँ देखी, चले, हाँ। हम लोग मइके जाते तो बहुत मुँह बनाते हैं। पति के मइकन का बहुत खसी उड़ौती। हाँ, हाँ। तुम्हारे फलाने हैं धमाके, यो नहीं वो। अब चलो इनको क्या देखी, चले, इनका कतनी बूढ़ा कदर हुआ है। हाँ, चलो, जाती इनके भाई भौजाई, हाँ, कतना इनके मानदारी आरती उतारो। उड़ौती है, चलो, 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 साड़ी पहन के जन लौटे है रात का। हाँ। अच्छी हो रही हो, कितनी देर लगाई हो? अरे, अम्मा, अब कुछ तुमके जो सामानो पैक कर लिया। 1-1:30 बज गए। अरे छोटका, या गाड़ी खड़ी, मगर ये बूढ़ा तेल भरावे खातिर। ये जाके खातिर खड़ी है। हाँ, मगर अब बच्चन का ओला करूँ कि नहीं करूँ? ओला कर देना, तो ठीक है, पैसा लगा चाहिए। अम्मा, हाँ। तेल नहीं भरो तो नहीं तो हम पति गाड़ी सब कुछ है। चलो, अम्मा, अब ना कहो। अच्छा, चलो, अब तुमसे कंजूस सास नहीं देखे ना, अम्मा। हाँ। अब चलो, अब ना बताओ। तुम सब काहे कंजूसी अम्मा करो? अब गाड़ी खरीद लियो, तेल में कंजूसी करो। अपने अपने भतारन से कह दियो खरीद के पहले ही। 50 से मरी के लड़का। जैसे महतारी तनके लड़का। हाँ, टेढ़ मेढ़ हमार लड़का है सब। 200 रुपया हुए हैं। आज कहा वो बैठ लिहा गाना। मइका यही कोयलियम है का? हाँ, हाँ, अंदर ये उतार दी, घर ही नहीं अब उतार दी। पैदल जाकर त चले पड़े। हाँ, कि बूढ़ा का मइका मा कोलिया, कोलिया मा है। अब कितना पैदल चले कहाँ पड़े? वाला उतार दी इसे? अब पैदल पता नहीं कितनी दूर चले। अब हमारे पे अरे, या कोलिया गया हो, इमा फांदे परी। अरे अम्मा, निकी के ना चले, नहीं गिर जाओ कहूँ। अरे दादा, छोटका निकी के ना फांदो। अरे, जब पतला गई रहा हमारे पतंगिया। हाँ। कहा ना, तुम्हारे गाँव में बहुत कीचड़ बहुत है। नहीं, तुम्हारे गाँव सड़कें नहीं है। हाँ। इनका खड़ंजा देख लियो। हाँ। अम्मा, कहाँ घर है नानी के? आय? हाँ। यो देखो। अरे, यो, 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 यो। वो भी बात है। अरे, हम भूल गए ना। ऐसे भैया हमारे रहा था। अच्छा, बड़े वाले मामा। हाँ, बड़के जने ऐसी रहा था, बड़े वाले मामा। रहती? इमा नानी रहती है। अच्छा, चलो फिर नानी से मुलाकात। नानी को पहले चलो। अरे, पहले नानी से मिलो। वो देखो। आओ, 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 आओ। पता नहीं अम्मा, पता नहीं मामा चाय पूछे कि ना पूछे, पहले नानी हाँ, चलो, पहले नानी से चलो। चलो। नानी है कौन सी नहीं ना देखी, कहूँ गई तो नहीं ना। हमका जान को कहूँ गई, दरवाजा बंद। बोली है, आ रही, आ रही, आ रही। जल्दी। भैया, मामा के यार वो घर है। नानी बोली। नानी इधर रहती। नानी बोली। बोली है? हाँ, मामा है कितना, नहीं थे। मामा कितना बड़ा घर बनवाया है। हाँ, भैया। नानी कहाँ छोड़ दे नानी ऐसी रहती है। करी? तो कुछ अम्मा, अपने भाई कुछ कहा तो नहीं है? का कही, जब महतारी नहीं कहा तो डंडा से। का घर में हुकुम चलो तो बचन के ऊपर। हमसे बड़े ही, उनसे हम नहीं कर पाई। जैसे बहिन वैसे भाई, हाँ, दोनों जने आके दिन के वही है। अरे बस नानी निकल आई। अरे, अरे। कैसे है महतरिया तुम्हार घर मुहार? अम्मा अंदर बैठी है। बंद करके मुँह ओढ़ लेते हैं। अरे लथी ओढ़ लियो कायदे से। अरे ओढ़े तो अम्मा और कतरा गिर जाई का? नाना गई हुई नहीं, कहूँ गए हुए नाना गाँव में घूमे। अरे यहाँ नानी बिरवा तो बहुत लगाए। अरे देखो गुलाब उलाब लाग गए। आओ बच्ची। हाँ, पकौड़ी है, फुलौड़ी है। लियो, नानी। ले, नानी दे दे पकौड़ी, फुलौड़ी। हाँ। ये दे दियो, तुम ही दे दियो। पकौड़ी है। अम्मा नानी के बोलइहो तबे तो यहाँ पर से देखबे कहाँ हमें। नानी कहाँ गई? अम्मा। हाँ। कहाँ हो? गोबर उठाइत रहन। गोबर उठावतु रही हो? हाँ। अरे राम, यह काम रहि गा तुमका। और का रह जाए बिटिया, सब यहाँ करे खाए। आओ, चलो बैठो, चलो। चलो। चलो थोड़ी देर बैठो, बहुत पतवाहै आई हैं। अच्छा। हाँ, बात कर लियो उनसे, बतला लियो, कहे रहा है कि बहुअन का लिए तो आयो। हाँ। नमस्ते नानी। नमस्ते बिटिया, और सब बढ़िया है? हाँ, और सब ठीक है। बैठो। अब नानी ठीक हो? हाँ, ठीक है बिटिया। कितना तबीयत खराब है, ज्यादा तबीयत खराब का नानी? हाँ, ठीक है। और नाना कहाँ गए? हो गए कहूँ बिटिया। कहूँ गए हैं? अच्छा, अम्मा, नानी कुछ खवाओ पियाओ जो लाए हैं, बनाए हैं। अले देखो, इमा का ऊपर नानी, तुम आराम से खटिया बैठो, चले, हियाँ ना बैठो। हाँ, इधर तुमका तकलीफ हुआ था। ला, कुर्सी पर हम बैठ जाइए।